32 के जवानी बाटई, खतरा सब पे बनी अही। एक रोवा उखाड़ न पइबा, सीना पे चापे चढ़ी अही। तू राजनीत के बात करत ह, राजनीत बा जेबा में। अरे कोर्ट कचहरी बाद में देखब, पहिले चापब भेजा में। कोर्ट कचहरी बाद में देखब, पहिले चापब भेजा में। हेलो भैया, अरे नमस्ते, राधे राधे। हम कंचन मौर्य, आप सबके बहुत बहुत स्वागत करते कंचन लोकगीत चैनल पर। और अगर फेसबुक पे देखत हत गया तो कंचन ऑफिशियल पेज पर। ई भैया हम हर वीडियो में कही था, हर वीडियो में आप सबके बताई थे, काहे खातिर कि जहिया आप सब ओका फॉलो करा, सब्सक्राइब करा, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करा। तो आज देखा हम कहाँ आइ गए हई, आइ गए हई अपने खेते में। रोज जौन है घर में वीडियो बनावत रहे, तो हम सोचे आज आप सबके खेते वाले लोकेशन में आप सबके वीडियो बनाए के दिखाई देई। तो आप सब देख सकत हत गया कि ई हमरे लहसुन, धनिया, मरचा, टमाटर, आ का बोल जात है, बैगन, गोभी, ई कुली के खेत है। तो हम जौन है आज खेते में आए रहे साग सब्जी लेवे खातिर, जैसे कि टमाटर, धनिया, लहसुन, ई सब खाना बनावे खातिर। आप सब देख सकत हत गया, सामने आप सबके पड़ा बाटे। तो हम कहे, "भैया, इतना अच्छा लोकेशन बा, हरा भरा बाटे, घरे में और ठंडी लागत है।" हम कहे, "अब आई बाटी इतना, मतलब, हिम्मत कई के निकल के खेते में, तो लावा यहीं पे आज हम आप सबके बढ़िया से गीत सुनाई देई।" तो आप सबसे रिक्वेस्ट बा कि आप सब ऐसे हमरे वीडियो में बना रहत जा और हमार प्यारा प्यारा गीत सुनत जा। गीत हमार कैसन लागत है, आप सब कमेंट के माध्यम से कमेंट करके ज़रूर बतावत जाया। तो चला, हम आप सबके गीत सुनावत हई। टमाटर जैसा गाल राजा छूने नहीं दूंगी, टमाटर जैसा गाल राजा छूने नहीं दूंगी। घर के जेवन तोहर मनहु ना भावे, मनहु ना भावे तोहे, मनहु ना भावे। घर के जेवन तोहे मनहु ना भावे, होटलवा के, होटलवा के खाना राजा छूने नहीं दूंगी, होटलवा के खाना राजा छूने नहीं दूंगी। टमाटर जैसा गाल राजा टोने नहीं दूंगी, टमाटर जैसा गाल राजा टोने नहीं दूंगी, टमाटर जैसा गाल राजा छूने नहीं दूंगी। नलका के पानी तोहर मनहु ना भावे, मनहु ना भावे राजा, मनहु ना भावे। नलका के पानी तोहे मनहु ना भावे, कुअनवा के, कुअनवा के पानी राजा छूने नहीं दूंगी, कुअनवा के पानी राजा छूने नहीं दूंगी। टमाटर जैसा गाल राजा छूने नहीं दूंगी, टमाटर जैसा गाल राजा टोने नहीं दूंगी। घर के मेहरी तोहर मनहु ना भावे, मनहु ना भावे राजा, मनहु ना भावे। हाँ, घर के मेहरी तोहर मनहु ना भावे, पड़ोसी की बीबी राजा देखने नहीं दूंगी, पड़ोसी की बीबी राजा देखने नहीं दूंगी। टमाटर जैसा गाल राजा छूने नहीं दूंगी, टमाटर जैसा गाल राजा छूने नहीं दूंगी। घर के सेजरिया तोहरे मनहु ना भावे, मनहु ना भावे राजा, मनहु ना भावे। घर के सेजरिया तोहरे मनहु ना भावे, सवतनिया के पास राजा जाने नहीं दूंगी, सवतनिया के पास राजा जाने नहीं दूंगी। टमाटर जैसा गाल राजा छूने नहीं दूंगी, टमाटर जैसा गाल राजा टोने नहीं दूंगी। तो भैया, अरे हमार गीत कैसन लाग, आप सब कमेंट में ज़रूर बतावत जाए। और हम वीडियो बनावे के चक्कर में अपन अलकी पलकी ऐगन बैगन कुल काड़ी डावत हई, नीचे नाय देखत हई, बस खाली धुन में ही। आप सब भैया प्यार आशीर्वाद सपोर्ट नाय करत हत गया, गाना वाना गावे के नाय मन करत ही। ठीक है, इतना निक निक हम गाना गाए तोह से सुनाई थे, ठंडी में गाँव करत हत गया। कहवावा जी नाय तो वहाँ कह देबई। हाँ, जवन करत हत गया, हम जानत हई, वीडियो नाय सपोर्ट कर पावत हत गया भौजाई के। भौजाई इतना परेशान बाटी है। चला बंद करा।